पिया निरमोहिया लौट के नहीं आए, पिया निरमोहिया, हम ऐसा सुंदरी के बिरही बनाए, पिया निरमोहिया लौट के नहीं आए, पिया निरमोहिया। फालतू ही बैठ के हम गावत हई, ऐसे बढ़िया तो एक ठे रील बनाइ लिहे होइत हम, हमरे पर के होत है इंस्टाग्राम फिस्टाग्राम पे बनाइ लेई। बूढ़ा अबै गइहन खेते, जब बूढ़ा अइहैं ना तब बैठब मुन्न मार के रीलिया, तब से बनाइ लेई। अबै आवत नाई बाटिन। अरे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम एतना सासत सहब ना, ससुर भसुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे। तोहे ही मावे। खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे। अच्छा ड्रामा अपना ले है कि अकेले सब जने काटत हन, बाकी हम्मे केहू के हिम्मत परबे ना करते। जब से कटनी चालू बा, तब से एक न एक रचई रहित है और भाल सब विश्वास सब कइ लेत है। हे भगवान, ऐसे सब विश्वास करत रहे, कटनी फटनी कुल खतम होइ जाए और हम ऐसे मौज करत रही, के जाए घामे में काटे पीटे। दीदी। का बहिनी? का करत हऊ? का करी बहिनी, ऐसे जियरा उबियान रहा बन ना, आए है रच के बैठे है, जानू। ओ बहिनी, हो, हम अपने घरवा में कपड़ा अपने अंगनवा में फैला दे, देखली बड़ा नीक नीक गाना गावत रहलू है, सुने तब आए है। उ रील बनावत रहे, रील। पहिले ई बतावा। हाँ। आ तोके गेहूं सेहूं नाय काटे के बा का? चुप रहा बहिनी, गेहूं सेहूं, हम तोहे गेहूं काटे वाली देखात है? को बहिनी, खेत त बोआ बाटा तोरे, के काटत है, तू ना काटत हऊ त? खेत त बहिनी अलंका पलंका बिगहा इगहा बिगहा बोआ बाटे, त हम का जाई गेहूं काटे? बहिनी, हमके त 1 मिनट के फुर्सत ना मिलत बहिनी, दिन भर हम वही खेते में एकदम तपौनी में एकदम तप जाते गेहूं काटत काटत। उ तो हम अपने अंगनवा में कपड़ा डालत रहे, जब देखली तू गावत रहू त तनखा चली आए। आ हमार बुढ़िया राड़ी न चौबीसों घंटा राती दराती लियावत रही, चेंज करत रही, टूट जाए दरतिया, खरीद खरीद लियावत रही खेत काटे बिदा। हाँ। जानू, जैसे काटत काटत दतिया टूट जाती है। हसुआ के? हाँ, हसुआ जौन रहा। अरे राम हो राम, बड़ी खटनी परत हो ना। अरे देखत नाई बाटू, पहिले तू हमार शरीर देखा, ई कमर देखत हऊ ना, आए रहे बियाहे के इतनी कमर रहे। हाँ, बुढ़िया राड़ी भतरा काटी भतरी भूजी का कही, खटवावत खटवावत देखत हम चेहरा काला हो गला, आँखी के। इही के नाते, इही के नाते हम ना जाइत घमवा में खटनिया करइ ने, तोहूँ बाटू एतना बढ़िया सुंदर मस्त बाटी हम साफ सुथरा। आ चली उहे कहन आए बाटे, करी घामे घामे काम, हमर जरी जाता चाम, कौनो ले ले अइहा किरिमिया गोराए वाला। कैसे क्रीम मंगाई बतावा? एक तो हमार आदमी विदेश परदेश बाटे। का करी, हमार तो कौनो चारा नाई चलत बाटे, बतावा। लेकिन सोचत हई, हमरो मन करत है न काटे, न काटे, लेकिन का बताई। ऐसन ना, ऐसे चारा ना लागे, ऐसे ना होए। तोके बिना बहुत दिमाग चलावे के परत है। दिमाग चलावे के? तब का? अरे दीदी, कवन दिमाग चलाई, हमहू के बताऊ तू ना उहे दिमागवा तनका। बहुत काम बा, हमरे सब कहत है, लेकिन ऐसन आइडिया लगाई थे, ऐसन तरीका लगाई थे ना कि फिर दोबारा हमके कहबे ना। अच्छा, तोहार तरीका, तोहार काम कइ जात है? और का, तबन ठाट से बैठी बाटी, देखत हऊ चमकत बाटी। दीदी, हे, हमहू के तोहरी ऐसन लोग ना, हाँ, ऐसे खट के मरिहैं। ए दीदी, ऐसे काहे कहत हऊ? तरीकवा हमहू के बता दे, तू तो हमहू अपनाइत ना। अरे, उ तोहरे बस के होई, दहुना होई बहिनी। अब बताए के एकदम देखा तनी त, काहे ना होए? अरे माय हो। अरे, का भल दुलहिन? अरे, गोहूं काटे चला, का भल? तबीयत ना सही का? अरे माय हो। तो बुखार उखार है लगत है। अरे, का भल बतैबू, दवाई ववाई दिवा दी। पेटवा बहुत कोच कोच पिराता, अम्मा। कोच कोच पिराता? हाँ। अचानक पेटवा पिरा लगा? अरे। अरे बापा हो। अच्छा, या बहन। अरे अम्मा। दवाई वाई ना है? ए ना तो चाहे दवाई दिवा दी। दवाई एक गोली रहा हुए खाए है अम्मा। अच्छा, दवाई खाऊ है? हाँ। अच्छा, तब यही का कराइलू है? तब सुते जात रहल ना? बहुत अम्मा, जियरा ना समात रहा। हाँ। वो बहुत गर्मी होत रही, दवाइया खाए, तो वह धीरे धीरे उठ के आए है। यही थोड़ थोड़ हवा चलत रहा अम्मा, वह हवा ले बैठ गई ही। अच्छा। तब जाए बहनी, तब केहू पकड़ उकड़ के लेके गोहुआ बन्हा ले, हम तो कहे दुलहिन ले चला गोहुआ बांध ले, हाँ, जाए कट गया लाल है। हाँ, जाए अम्मा। अच्छा, हम जात ला बनवाए लेके। ए अम्मा हो। हाँ? अगर ना निपटाए लेबू ना, हाँ। पानी बुन्नी के दिन आ जाए, गेहूं दाना भीज के खराब हो जाए अम्मा। अरे हम निपटा ले, तू एकर टेंशन जिन ला। अरे हमें बहुत टेंशन बा अम्मा, हमार दाना अगर भीज जाए तो हम सब का खाब घरे में हे अम्मा? हाँ? पकड़ के ले चल, तू चलित बोझो बन्हाए दे। अरे नहीं, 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 नहीं। अरे तू रहा दा, हम दू ठे मनई भलू कर लेते हैं। हे अम्मा हो, हाँ? जितना जल्दी हो सके उतना जल्दी निपटवावा अम्मा, नहीं आन्ही पानी आए तो उड़ जाए बोझो। अरे भाई, आन्ही पानी 10 तारीख के दे रहे हैं। और आज हम दू ठे मनई के दन से बनवाए, ट्रैक्टर वाला के दन से दाइन ले। अरे हमें छिना के ले चल तू अम्मा। अरे नाही, इतना तू जाए का करबू यार, तू का स्थिति में? का करी अम्मा, हिम्मत ही एकदम ना परत है अम्मा। जाए ना जा, परत जा, है। अच्छा जा। हाँ, हम जात ला। हाँ, जा। जाते दू ठे मनई ले ले और ले कर बनाए के वही लगे दमाए तुरंत और बोरा ओरा के ले जा। तू जाके आराम करा ना। हाँ, ठीक है। नहीं तो सोच जा। हाँ, यहीं सूत जाते हैं अम्मा। हम पहुँचा देते लगा हम ना। हाँ, पहुँचा दे। हम इनके पहुँचा, तू जा। जाई? हाँ, जा। ठीक है, हम जाते। हाँ, जा। हाँ। हम गई। ई का बहिनी? अरे, इहे तो खेल हौ। अरे हमरी माई। तब का? माई। कहो ए दीदी, इतना कलाकारी तू बाटू, तोहरे अंदर इतना कलाकार बा, कहाँ सीखे रहू, कौने क्लास में कोचिंग किहे रहू? आजकल का इहे जमाना बा। बाप। तब का? बाप रे, मैया, मैया। तबे कहे ना तोहरे बस के ना होए, तोहरे जैसन लोग खटिहें, हमरे जैसन लोग बैठ के मजा मरिहें, जानू ना? अरे मोरी माई, मैं कहो दीदी, तू तो इतना अच्छे से एक्टिंग कलाकार कैलू है ना कि सोचली सच्चो में तोहार पेटवा पिराएला। अरे तो हमार नाम का हो जाना तू, रुनझुन। रुनझुन, हाँ, सही कहा तू बहिनी। अब ऐसे कलाकारी ना करबे बहिनी। हे देखा, माई बाप पढ़ाई लिखाई में रुपया गिने रहे, रुपया। तो रुपया गिने रहन तो ई सब कलाकारी करके जान बचावी दा। और का, जब टेढ़े अंगुर, सोझे अंगुर घिउ ना निकरे ना, तब टेढ़ करे परत है। बतावा, चला हम मान लेत बाटी कि तू पढ़े लिख के तू अच्छा कलाकारी देखावा, तू अच्छा नौटंकी कर लेत हऊ। अबे कौनो नौकरी ओकरी मिली तब का करबू? अरे नौकरी फर्स्ट क्लास ऑफिस में बैठ के कलम डोला लग रहे। वहाँ मिले तो वहाँ अच्छे से नहीं। एसी लाग रहे ना, वहाँ घामे में थोड़ा करे खोए। अब तू जब इतना ही समझतू तो का करे खटतू मरतू बहिनी? नौकरिया एसी लाग रहा था, एसी में लिखा पढ़ा वाला मैडम वाला काम करबू, तोहे ओमन कौन दिक्कत रहे? हे देखा बहिनी हो, साफ साफ तोहे साफ साफ बताई देई, हम घामे ओमे काम ना करे है जानू। अब ई गलती करत है, चाहे भगवान माफ करें, चाहे जिन माफ करें, लेकिन बाकी ना अगर चली जाबे त बूढ़ा जबरी कटवइहें बहिनी। ई बतावा, जितनी सीजन आवत होई, जब काटा ओटा के से आलू मालू खन्ना खुन्ना गेहूं सेहूं काटे कूटे के हर सीजन में तू नौटंकी करे। हर सीजनिया में नौटंकी तो तोहार बूढ़ा खिसियातिन ना बहिनी? ना खिसियातिन, रोज ऐसन उनकर सेवा करी थे ना। हाँ। गोड़, हाथ, मूड़ कुल दबाई, जब काम आवे जाए ना, तब उहे चालू कइ देत है, तब ना समझ पौतिन। कैसे दबावत होबू? गोड़वा अरे, ओकरे पहिले देखा, एक जने फोन लगाई देत हन, का जानी का एनहू हरदम चोकवासा रहत हन। अच्छा। हाँ। तोर भैया का, का? हाँ बहिनी, भैया का ना, हाँ। तोहरे भैया का, उनकर अच्छा, बाटे। उनकर फोन है। हाँ, तब का? बतियाला। अबे खाली ना है, बाद में करा। हाँ, दिन भर पेन्हान रहा, चला। रच के बैठ जाए तो हम चापे रहिए ना हूँ। याद करत हन बहुत। हाँ, का बहिनी, करबू? तो इहे बेचैन होत है। देखा बहिनी हो, इहे बात बाटे जानू। और बुढ़िया ना जैसे पुरान मनई ना सोचत हन कि बैलवन की ना खूब खटवाई, अब घरे में हम खटी, आ चली बहरे खटी। आ मेन कारण हमार ड्रामा करे की तोहे बताई दे। हाँ, बतावा। ड्रामा करी त ना हम, बहिनी हो, देखा बूढ़ो हमरे संगे जातिन काटे, हाँ। हम लिया के जातिन, हाँ। बूढ़ा अउतिन ना खटिया पे सुततिन। हाँ, हाँ। त हम बहिनी जाइत नहाई धोइत, बनाइत, खियाइत, तब खाइत, जानू? हाँ, त हमें बहुत जरन देखे के रहा। एक नाते हम कहे, बूढ़ा बाहरे खटे, हम घरे में खटी। अच्छा, जानू? घर आके खाना वाना बनावलू ना? अरे बहिनी, घर में कुल कमो खाली बाहरे घामे से बचित हो। घामे में। हाँ बहिनी, घामे से। ओहे देखा तो उतना फेशियल वेशियल कराए है। अरे बहिनी, अब खाली घामे से बचित, खाली घामे से। अब देखा, जनतू ना, उहे हाल बा। करी घामे घामे काम, हमर जोर जाई चाम, ले ले आई ता किरमिया गोराए वाला। इही के नाते बहिनी ना, बूढ़ा के हम एमन ओमन पढ़ाई देत, बाकी ई बात बा कि हमार बूढ़ा मान जाथिन। तब का, सुना, सुना, अगर बचत करे के होई ना, तो हो अपनाए ले डरामा, और नाही ना बचत करे के होई, तब जा, खटा। चला ठीक बाटे, हम कोशिश करब, लेकिन त हमके लगत नामुमकिन हो जाए हमसे तो। ना कइ पाइबू, तू ना कइ पाइबू। और एक तरीका तोहे बताइ देई, आ जब ना करे के रहे ना, नैहरे झूठे फोन लगाइ लेवा करा, जानू, झूठे फोनवा। हाँ, फोनवा वाला। हाँ माई। हाँ माई। कौने हॉस्पिटल में बाटू? अच्छा रुका, बूढ़ा से कहत हई। हाँ। हाँ, हाँ, अच्छा, आराम बा थोर थोर। हाँ, ऐसे बतियैबू ना, तोहार बूढ़ा खुदे कहे जो, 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 हाँ, जो। ई ड्रामा कर लेबे, बड़ा बढ़िया से कर लेबे। हाँ, चला, ठीक बा, अच्छा। माई बेराम हन, बाऊ बेराम हन, माई गोड़ टूटा, बाऊ हाथ टूटा, जात है देखे, कह के निकल जाबू, त आवत जात 4-6 दिन लगी जाए। हाँ, आइब जाब, आइब जाब, आइब जाब। हाँ। पानी चढ़ता त बोतल चढ़ता त सुई लगाता त उठावे का त बैठावे का, यही हो ना त ना कह के निकल ले। हाँ, और का? तब का? चला ठीक बा, तब जाई हम। जा तू कहिन बहिनी, हम चली अपन घरे में काम करी। चला, हमहू चली। आई गली बढ़िया कैली, कम से कम उपाय तो सीख लेली। का करी बहिनी हो, हे देखा हम त कही त बिना केहू के लगे बैठले उठले कौनो चीज ना, कौनो जानकारी ना। बिना केहू के बुद्धि ज्ञान, केहू बुद्धि ज्ञान सीखत का? अच्छा या बुरा, केहू से केहू सीखबे करत आखिर बहिनी। उधारा देलू है ना? हाँ, और का? उधारा देलू, पैसा तो लेलू ना। अबर का? बचत के तोहरे भला के लिए कहे बहिनी। चला ठीक कैलू, जात बाटी हमहू, ये बुद्धि अपना। चला बहिनी, हमहू चली घरे में काम कइ लेई हो। बुढ़िया बेचारी हमार मान गई, चली घरा में कमवा कइ लेई। एको पौआ के हमार करिया ना, बुढ़िया राड़ी हमार करिया खा गई।